ये राम, बहुत पीरा रे बप्पा। का बाबू, आराम ना भल का? का हो, आइए। अरे आराम नाहीं बच्ची, एकदम आराम नाहीं बा। दवइया खात है कि नाहीं? हाँ, थोड़ा थोड़ा। अरे हम दवइया रोज खाई थे, डेली खाई थे, कौनो आराम नाहीं मिलत। हम्मे त लगल दवइया नाहीं खाता। अरे दवइया खाई, केतना दवाई खाई रे? दवाई खाई थे। दवइया खाबा तब आराम होई ना। दवाई टाइम टाइम खाई थे, लेकिन आराम ना, पता कौन डॉक्टर दवाई दे सरवा। अबहीं जब हमें फोन आला बम्बई से। बुलावा हो का? हाँ, बुलावा हो, बहुत जरूरी, कंपनी में आदमी ना आए हैं। अच्छा। हम जात हई और पतोहिया के सहेज देत हई, बढ़िया से देखी। हम जाब, बहुत जरूरी है, जल्दी आई जाब। आजे जाबा? हाँ, आजे जाब, का करब, फोन आई गल तब। जा निकल जा, कमा धमा भाई। इधर खर्चा चले, कैसे चले लगा बता। कहाँ गई रे? कहाँ गऊ? अंदरवा घुसुरल हऊ, सुनात ना हो का? अरे घर में का करते? निकल बाहरवा। का है, का कहा था? वह अचरवा में तेल डालत रही है। गिरा त नाहीं? एकदम बकचोदे है का? गिरे के नाते त निकलत नाहीं रहे है। का गरमात हऊ? फोन आल है। केकर फोन आए रहा? माई के हमरे? तुम्हारे तो मइये ख्याल रहा। कंपनी से फोन आल, बम्बई से। हमें जाए के पड़ी। बम्बई जाए के पड़े, जाता काहे? तोहके रोकत बाटे? जा। पैसा चाहे पैसा, जा बम्बई जा चाहे दिल्ली जा, जा। लिया बैग वैग लिया, हम जाब निकलब। और लड़कन बच्चन ख्याल रखे, बैग लिया। न खाली नोट चाहिए, नोट, और मतलब ना हो। अबे बिहान आया सर, आज तैयारी होई गई। मेहरारू के खाली पैसा चाहिए और कौनो चीज से मतलब ना है। का भाई? और ये कहा था ही, हाँ। लड़कन के हमरे, हाँ। एकदम ख्याल से रखा। ख्याल ना रखे का है, का था? रखा लो, ठीक है, दोपहरिया में कतो जाए ना पावे। अच्छा। हाँ, और पढ़ाई लिखे उन्हन के टाइम से भेज दे करा। और इहो समझा, बाबू के विशेष ध्यान रखे। ऐसा कहा था जैसे बाबू के ध्यान ही ना रखे। जितना बेटवन के ध्यान रखे, उतने बाबू के रखे। तनको भुलाए जिन। बाबू वाला था, हाँ। ना, ऐसा लागत है कि बाबू ध्यान हम ना रखे। ना रखी का? रखा लू, ठीक है, जौन जौन लड़कन के करे, खिया पिया, उहे हमरे बाबू के करे। चलो ठीक है, जैसे लड़कन के अपने करब, वैसे तोहरे बाबू करब, हाँ, बस ना? एकदम वैसे। चलो ठीक है। ठीक है, जा। जाते बाबू हम। आराम से जाते। हाँ बाबू, आराम बा? अरे नहीं रे, आराम ना हो बप्पा। दवाइया खाए रहा? दवाइया खाए रहा, थोड़ा गोड़ा कुल थरथरात है। ए मम्मी, खाना दे, पीरा बा, खाना दे। खाना दे? हाँ, हाँ। अच्छा बा। चला बाबू, तोहू खाइ ले। अरे भूख ना हवे, खाना खाए रे। भूख लागो चाहे ना, ओसे हमसे ना मतलब बा। तोहर बेटवा खाई जाए, जे जाए हमार लड़का खाई, ते जाए हमार बबुआ खाई है। जो ससुरवा का ये खिया, खाना ना पचत है रे। नहीं, चला खा, मैं जितना खाए ना, उतना नहीं करब। जो, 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 इन्हें खिया, हम ना खाई पाए, पचत ना हो रे, रे बा। चला, खेत में चराई आई। चला। बाबू, ए बाबू, हाँ। उठा, चला कुल्ला करा। ससुरवा कहीं बौराई है का रे? ए लड़के जैसन कुल्ला करा, उठबा की बकवास करबा? कहाँ जाए की? आवा कैसन कुल्ला करे लड़के जैसन, तो चला कुल्ला करे। एकदम बौराई है का, जाते रे का, की का रे? अरे तोहर बेटवा का क्या है? जवन हमार लड़का करिहैं, उहे हमारे बाबुओ करिहैं, उहे कराऊ। हमरे लड़का खोपड़ी तोड़ दे, तोहरो खोपड़ी तोड़ दे, जौन रे का हरामखोर कराऊ। ना जाबा कुल्ला कराई? नहीं। चला तब हमें जिन कुछ कहवाया, ना जाबा जा। बाप रे। मेहनत है ना बैठे। ए बाबू, हे। हाँ? उठा बैग ला और निकला ट्यूशन तुरंत। कहाँ बैग लेके जाई? ट्यूशन है, ट्यूशन है, और कहाँ? अरे, ई उमर हमार पढ़े लिखे के। अरे, उमर कैसे ले? हाँ। तोहर बेटवा कैसे है? हमारा लड़का जवन जवन करिहैं, वही वही बाबू करिहैं, जवन लड़कन करू, वही बाबू कराऊ। और बहुत जल्दी निकला ट्यूशन है, हम कुछ ना जानी। चला, बहुत लेट हो गया, उठ, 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 उठ। अरे, हम का करब रे जाए के वहाँ? पढ़ाई जा, पढ़ाई। और देव गोजिस खोपड़ी फूट गया, ट्यूशन भेजा हरामखोर। हम भेजत हई? हाँ। हमें ऑर्डर मिला है। जौन जौन हमरे लड़कन करे, वही वही हमरे बाबू करे। और उठा बहुत जल्दी, हम कुछ ना जानी। चल, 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 चला ट्यूशन, चला स्कूल। चला, चला पढ़े बहुत जल्दी, लड़कन देर हो, उठ, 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 बैग उठा। बाबू हे। हाँ? उठा, जल्दी निकल ले। अरे हम का पढ़ब रे वहाँ? पढ़ा चाहे जिन पढ़ा, लेकिन तुम्हें जाए के पड़े। जा तू लौट के आवा, लेकिन तू जा पढ़े। अरे मारने पे का? हमें गरियइबा का? हमें बहुत गरियइहैं। बहुत जल्दी निकला। अरे मोरे माई। निकल ला, चला। जा ट्यूशन है जल्दी। चला, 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 लेट हो गया। उठो जल्दी, हम कुछ ना जाने। जिए न दे, जिए न दे, कबाहट खाने। कबाहट का? जवन कहे हन, वही करत है, हम अपने मन करत है, अपने मन करब, हम और लात मुक्का चल, चल बेटी, चल दे बापा। केकर फोन आवता? हेलो। हेलो। हाँ, हेलो। और ठीक बाटू? हाँ, ठीक है। पहुँच गया का? अरे, लड़किया बच्चा कहाँ है? लड़का गए स्कूले, और कहाँ जाइए? बाबू ठीक है ना? हाँ, बाबू एकदम ठीक है। कहाँ ते बतिया है? बाबू से का बतियाइबा? बाबू गए पढ़े। बाबू गलन पढ़े? अरे, वो ना का करन, लड़कियन के छोड़े बदे कह देलू। लड़कन छोड़े ना गए हैं, बबुओ पढ़े गए हैं। बाबू पढ़े गए ना? सबका। अरे यार, बाबू कैसे पढ़े गए? बाबू कैसन पढ़े गए ना, मैं पूछे था, तोहिन कह गया रहा, जौन जौन लड़के हमार करिहे उहे उहे बाबू कराऊ, तो लड़कन के भेज दे पढ़े, तो बाबू का घरे बैठी हैं, तोहिन कह गया रहा ना। पगले का? तोहे कहे रहा, तबे भेजे है। अरे बाप रे बाप। No, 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 no.